सरसों गेहूं कई फैलल बा जाल पिया, चला नैनीताल पिया ना। यही गर्मी से भवा बुरा हाल पिया, चला नैनीताल पिया ना। असो गर्मी से भइल बुरा हाल पिया, चला नैनीताल पिया ना। अरे चटकीला दीदी, हमरे अउते मान बजवा काहे बंद कइ दिहो? कवन बाजा हो दखिनहा बहिनी? अरे दीदी, अबहीं थोड़ी देर पहिले जवन बाजत रहा, गनवा चलत रहा। अरे जा दखिनहा बहिनी, उ बाजा थुअरउ रहा, उ तो हमहिन गावती रहन। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, सही चटकीला दीदी तुही गावती रही हू? अरे दखिनही, तोरे अकीन नाय होत बा का? अरे हमार चटकीला दीदी, तू तो एकदम बहुत बढ़िया गवनई गावत हू, एकदम जैसे सिंगर। भगा तू बहिनी, कहाँ सिंगर कहाँ हम। अरे वैसे बस तनी मनी गाय लिए थी। नाही चटकीला जीजी, राम धे बहुत सुंदर गाना गावती रहू, बहुत सुंदर, बहुत मस्त लागत रहा जानी। फुरे दखिनहा बहिनी। और का जीजी, हम तो राम जाने, जानी नाई पाएन तू गावत है। हम जानी टेप रिकॉर्डर हुआ है। हाँ, हम तो कही बजावे हुए बाजत बा। नाई दखिनहा बहिनी, हम ही गावती रहन। राम जाने तोहरे आवाजिया में एकदम बहुत मधुरता बाटे चटकीला जीजी, एकदम कोयल से ज्यादा मीठी आवाज बा तोहार। हाँ, बढ़िया बाबा। ए चटकीला जीजी, दूरिये से तो सुनेन है, अब नगीचे आए है जीजी, एक गवनई और सुनाई देतू तब बाव, चाहे एक्कै लाइन। अच्छा ठीक बा बहिनी, लेकिन एक्कै लाइन गाओ। जवन मांगन मांगू ननदी मांगू दिल खोल के, जवन मांगन मांगू ननदी मांगू दिल खोल के, मांगू दिल खोल के, हो मांगू दिल खोल के, जवन मांगन मांगू ननदी मांगू दिल खोल के। अरे चटकीला जीजी, तोहरे गवनई से याद आवा। अरे चटकीला जीजी, हम आए रहन फरुहा मांगे, हमरे कलुआ बापा कहिन कि जा, उन्हीं चटकीला भौजी से फरुहा मांग लावा। और जानत है चटकीला जीजी, हमरे कलुआ बापा तोहार इतना तारीफ करत है, इतना तारीफ करत है, तुमसे का बताई। कहत रहे कि गांव भर में सबसे सही मेहरारू हमका चटकीले भौजी लागत है। अच्छा, और का चटकीला जीजी, राम जाने, झूठ नाय बोलत है। हमरे कलुआ बप्पा तोहार बहुत तारीफ करत है, बहुत बड़ाई करत है। अच्छा, ये दखिनहा बहिनी, तू बैठा, हम जाई फरुहा ले आई झट से। हाँ, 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 चटकीला जीजी, ले आओ, हम ही बैठी। ए बहिनी, एक दइया फरुहवा के नाव लिहन, तब चटकीला जीजी के तो मुँहे बनी गवा। हम जान गए अब काम ना बने, अब तिनची मस्का मारे के परे। बस तुरंत बहिनी मोर्चा संभार लिहन, तुरंत बहिनी बड़ाई शुरू कइ दिहन। इनके जतने मस्का लगावा बहिनी, वतना ये खुश रहत ही। कहूँ, कहूँ भूलन जो इनके खिलाफ बोल दिहियो, तब तो होइगा राम नाम सत्य। बहिनी जब आपन काम निकारे के रहत तो हम चटकीला जीजी से पंगा लीत नाय, बस झूठे बड़ाई, झूठे तारीफ। आपन करे जा बहिनी, कौन ही अब तारीफ करे में पैसा लागत बा। बहिनी कम से कम आपन काम तो बन जात है, अपना काम बनता भाड़ में जाए जनता है, नहीं तो। या हो दखिनहा बहिनी, लइ जा फरुहवा। हो दखिनहा बहिनी, का करबू फरुहवा लइ जाए के? अरे हे जीजी, कलिहा गए रहन अपने नैहरे, तब हमार भैया बैठाए हैं गंजी, तब हम कहन लावा लेहे चली, दुइ चार नाली हमहू गाड़ दी, तब वह गंजी एक पौधा वहीं से लइके आए हैं, वह जात है कलुआ बापा गोड़े वड़े, फरुहवा से बहिनी नाली बनाई है, वह जवन बनावत हिन, नलिया बनाए बनाए बैठाई हैं। अच्छा ए दखिनहा बहिनी, गंजिया जब परे तो हमहू खवायो, ना अकेले अकेले खाए लिया। हाँ, हाँ, चटकीला जीजी काहे ना खवाओ, सबसे पहले चटकीला जीजी तोहरे घरे लइके आओ, चाहे हमरे कुल घरे खाई चाहे ना खाई। हाँ, ठीक बा बहिनी। अहे दखिनहा बहिनी, कुछु कौनो चीज काम लागे, कुछु तुहे चाहे, तो तुरंत आके हमरे खिया से लइ जा करा। तीन चार हिचकिचा ना करा बहिनी, नहीं के कहा कि हरदम हरदम जात तो चटकीला दीदी अनकुसई है। तो चीज के जरूरत हो तुरंत आके हमसे मांगा कर। हाँ, हाँ, चटकीला दीदी, जरूर, जरूर। अच्छा, अब चलिए, लेट हुआ तबा। हाँ, हाँ, जा बहिनी, जा। चला बहिनी, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। जैसे परिस्थिति देखे बहिनी, वैसे अपने आप का ढाल लिए के चाही, वैसे बदल जाए के चाही। का बताई बहिनी, चटकीला के सामने खड़ी रही थी ना, तो हमार दिल ऐसे धक धक, धक धक धड़कते रहत है कि कब न कौनी बात भड़क जाए। धक धक करने लगा, ओ मोरा जियरा डरने लगा। जाए बहिनी, हमारे कलुआ बप्पा लखत होइहैं, अब हम अभी फरुहा लइके यहीं है। का करी बहिनी, खेती किसानी वाला मनसेधू पाए है, उन्हीं पीछे पीछे हमको लाग रहे के परत है। तो बहिनी हम खुश है, जानियो, सबके खान ई नाय कही हमार मनसेधू नीक ना है, हमार मनसेधू यस है, वस है। जेकर पुलिस कप्तान है, दरोगा है, उनकी ताई है, हमार किसान बाटे, हमारी ताई है। ए नहीं। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलम कप्तान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलमुआ त जिलवा के मालिक, हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। तोहरो बलमुआ त जिलवा के मालिक, हमरो तो गौवा के प्रधान हो, सखी हमरो किसान बा। खाई लिया भैंसी माता, खाई लिया। ये गर्मी में कहाँ से हरियरा लाई रोजे? अब जौन पाए हो तवन खा, बस संझा जब हरियरा लाओ तो वही लगे काटब तो खाई। काव करबे करे बहिनी, देखत हउ इतनी जोर गर्मी परत बाटे, और भगवान पनियो ना बरसावत है कि तिनची हरियरा वरियरा होए। ये गर्मी में जौन हरियरा रहा वो सब झुराई के सुरखुंडा भवा बा। तेरी बोए है बहिनी, वही तैयार है ना, बरसीन रही वो झुराई नहीं गए। अब बहिनी है मेड़े डाँड़े घास पात जौन मिल जात, वो मिल जात है, वही लाके काट खवाई दी थी। बताई बहिनी, बहिनी घामा बहुत जोर बाटे, 1-2 घंटा घर से निकले लायक नाई ना। सबेरे खाना पीना बनाए बहिनी सोई गए रहन, ओकरे बाद उठी है, अब वो लड़ाई के नाई मन कहत बा। थोड़ी सरसों धरे है बहिनी, बोरिया में भर के ओका वसावे के रहा। जरा जाए हमार पंखवो बिगड़ गवा बा। हाँ, वो तो बहिनी उहे बसाए बसाए छुट्टी पाई जाई थी, लेकिन अब करबे का करी कि तो जाई केहू से मांगे। कैसे मंगाइन जाई बहिनी, के घरे फर्राटिया पंखा बा? जीजी के एक ठो टूटा टूटा पंखा रहा, कहियो कहियो मांगी लावत रहे नसावे ताई, अब की ओनहु बेच दिहिन, ओका बेच के कूलर लै लिहिन। कूलर तो बहिनी देइहे ना, अब कूलर से बहिनी कहाँ वसौते बने, झर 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 हमार पानी निकले, हमार सरसइये भीज जाए। और हमारे छोटकी देवरनियों के नाई ना हमारे जान पंखा, वो छते वाला पंखा कुल लगाए बा। अब बहिनी नवा नवा घर बनवाए हैं, नवा नवा पंखा खरीदे हैं ऊपर वाला। अब बहिनी वहाँ का फर्राटिया पंखा कहाँ काम बा? गाँव में केकरे बा फर्राटिया पंखा केकरे? अरे हाँ, चटकीला जिज्जी के फर्राटिया पंखा बा, बहुत बढ़िया हनहनौआ चलत है। अगर उहे मिल जात बहिनी ना, तब 10 मिनट में हमार कुल सरसइया वसाए के छुट्टी मिल जात है। ए बहिनी, सुने हई चटकीला जिज्जी केहू के इनकार नाय करतीन, चाहे जवन मांगे जा तुरंतै दिया थिन। जात है बहिनी चटकीला जिज्जी खिया, अब वहीं से मांग लाओ फरहटिया पंखा और सरसों वरसों अपन वसाए के धई लिया बे। अरे चटकीला जिज्जी, ये हरिया कहाँ से लौटी है? अरे ललका बहिनी, गए रहन भैंस बांधे। हमार भैंसिया रोज तुराए जात है बहिनी, बहुत हैरान करत है। तू कहाँ जाती है ललका बहिनी, हरिया? हमरे सरियो को हरिया। ए चटकीला जिज्जी, हम तो तुहिन कहिए रहत है। गए रहन तोहरे घरा, तो घरा पता लग है ये ना है। तोहर बिटिया कहिस कि हमार मम्मी वही बगिया करिया गए हैं, तो गए बगिया में हेरे, बगिया में ना देखानी। हम अंदाजा लगान कि जान सरियवा पर गए हुए, तब यहीं चली आवत है। ए बहिनी, कौनो रहना रहना बा का, इतना हमका हेरती है? अरे नाई चटकीला जिज्जी, रहना नाई ना, एक ठो काम रहा तुमसे। कौन काम बहिनी, बतावा? का बताई हो चटकीला जिज्जी, उन्हन बीते बड़ी टहली रही, कटिया पिटिया जानती नहीं हो, जब माटी रहत है तो वही टहली नाई बरात है। हाँ बहिनी, उ तो हइये बा, का तोहरे जीव का, सबके जीव का उहे हाली रहत है। पहले गेहूं काटा, फिर गेहूं दावा, फिर सरसों निकारा, सरसों दावा। चटकीला जिज्जी, चना काटा, धनिया काटा, लहसुन खोदा, प्याज खोदा, गरम बाईस बहुत टहली होइ जात है। हाँ बहिनी, तो हइये बाटे, मोला अब तो कुल काम में फुर्सत ही होइ गे बहिनी। हाँ चटकीला जिज्जी, फुर्सत तो होइगे बा, लेकिन एक बोरिया सरसों धरे है ना, ओका वसाई नाई पाए रहन, वैसे धई दिहन। हमार पंखवा बिगड़ गवा है, तो हम कहन कि चला इसे धई दिया था, कहियो केहू पंखा मांग के तो वसाई लेबै। चटकीला जिज्जी, वह अपन फर्राटिया पंखवा दे दिया तू, वही से ले जाए तो वसाई ली सरसैया। 10 मिनट लागे चटकीला जिज्जी, वैसे ज्यादा ना लागे, और वसाई तुरंत हम दे जाबे। हे चटकीला जिज्जी, गाँव में बहुत जने खिया पंखा बाटे, लेकिन हमार केहू खिया मांगे के नाय मन कहत है। जानत है काहे? काहे बहिनी? भल पूछा चटकीला जिज्जी, हमार केहू से बैठबे नाय करत, हमार केहू से नाय जमत, जतना तुहसे जमत है। कुछ मांगे रहा चटकीला जिज्जी, हम तुहरे दुआर हमें नजर आवत है, और सबके खिया जाई थी तो हमार मन नाय कहत कुछ मांगे के, जानी काहे से जतना नेक दिल तू है, जतना तू सबका कुल चीज दे दिया तू, उतना केहू का मन नाय फैले हर बा चटकीला जिज्जी। राम जाने चटकीला जिज्जी, हम तो अपने नैहरवा जाई थी, तोहार बहुत बखान करी थी। हम कही थी, हमारे गाँव में एक जनी हमारे पड़ोसी हैं चटकीला जिज्जी, बहुत नीक हैं, बहुत बढ़िया हैं। उनके खिया अगर हम आधी रात कुछ मांगे चली जाई तो तुरंत ही दिया थी, नहकारती नाय। बहिनी, तू अपने नैहरवा में हमार गुण गाय आई वहाँ। और का हो चटकीला जिज्जी, जब इतना बढ़िया तोहार सहूर बाटे और गुण गावे लायक हायू, तो गाउब ना हो। अच्छा बहिनी, चला फिर दई दी पंखवा, लई जा वसावा। अब का पूछाई नहीं आई हूँ, वही धरे रहन घर में लई ले होते। ए नाई चटकीला जिज्जी, अब ऐसे न इतना नाई ना कि बिना पूछे तोहार सामानवा उठाई लई जाई। देखा बहिनी, तोहरी सबकी ताई हम किंचा रोक टोक नाई लगाई थी। बस तू सब जनी चाहे जब आवा, चाहे जवन चीज मांगे आवा, तो सबकी ताईं हम इनकार नाई ना, जानिउ। तो बहिनी, जेकर हमसे जमती ना, वसे हम बिल्कुल मतलबे नाई रखी थे, ना लिया ना, ना दिया ना। और का हो चटकीला जीजी, बढ़िया करा थियो, जेसे मन भरे वही से व्यवहार रखे, और जेसे न मन भरे वसे दूर ही रहे, ठीक। और का हो ललका बहिनी, हियाँ केहू बोले बिना परा बा, जेका बोले बतला के रहे, ओकरी ताईं बहुत बाटे मनई। अच्छा फिर चला चटकीला जीजी, दे दिया पंखवा। चला बहिनी, वसरवा मोही धरे हई, चला लई जा, जा वसावा, एक बोरिया सरसा वसावा, चाहे चार बोरिया सरसा वसावा। वसाई लिहू तबे लाइ के दिहू। हाँ, हम तुमसे मांगे ना जाबे। अरे नाही चटकीला जीजी, गर्मी के दिन हुए, अब गर्मी लागत है, पंखा वंखा काम ना लागे तुमका? अरे बहिनी, उ पंखा हम वैसे धरे है, इहे सरसइये वरसा वसावत है। हमरे थोड़ी गोहूँ रहा, सरसों रहा, चाउर रहा, कुल वसा वसा के धई लेहे है। बाकी जानत हऊ बहिनी, हम कूलर खरीद लेहे है और एसियो लई लेहे है। हाँ चटकीला जीजी, एसी खरीद लिहू, मिठाइया नाय खवाई। अरे बहिनी, तू कहाँ पछरी रही, तू अउबे नाय किहू तो का खवाई? चला वहीं धरे है, चला खवाई। हाँ चला चटकीला जीजी, तब तो जान ली हमारा उ ठिकाई गए, पंखवा मिल जाए, मिठाइयो खाए के मिल जाए। काहे नाय बहिनी, चला खवाओ, काहे ना, चला। अरे बहिनी, काम निकारे के बाद गदहो के दादा कहे के परत है, मस्का लगाए न होई तो बहिनी देबो न करती। हाँ बहिनी, पंखा पाई गए, ले चली सरसवा अपन आज वसाए के धई दी, छुट्टी पाई। सूरजी के ऊंची महलिया बयरियो ना लागे, बयरियो ना लगाई हो। राजा एक बेरी बेनिया डोलवता गरम हमरे लागई, गरम हमरे लागई हो। सूरजी के ऊंची महलिया बयरियो ना लागई, बयरियो ना लागई हो। राजा एक बेरी बेनिया डोलवता गरम हमरे लागई, गरम हमरे लागई हो। का भवा हो बहिरा, केस बहुत उदास हयो, कौनो दिक्कत परेशानी बा ढेर का? का बताई हो बनवारी के माई, दिक्कत परेशानी त एतनी बाटे कि कुछ हम कहीं कहत नाय हमसे बनत बा। काहे बहिनी, का होई गवा? का बताई हो बनवारी के माई, गर्मी देखत हउ एतने तेज होती बाटे, और जरा जाए एक ठो पंखा रहा हमरे घर में, उहो जरी गवा। ओहि दिना जवन अंधिया आई रही बहिनी, वही लइटिया खराब होइ गई रही, और लइटिया जरवायन, ओहि दिना ट्रांसफार्मर गिर गवा रहा, ट्रांसफार्मर बना, ओकरे बाद घर में का तरवा अरवा हमहू ठीक करायन, और जरवायन। अब बहिनी जैसे बिजुली आई, तैसे भक्क से पंखवा लगाए रहन, वैसे भुला गए रहन बटनिया टीपे का। बहिनी पंखवा, बलफवा, बोर्डवा, कुल दग गवा, कुल बहिनी एकदम जर के स्वाहा होइ गवा। पानी परे जाए बहिनी, यही से तो बिजुली फिजुली से हमें बहुत डर लागत है। का करी बहिनी, अब आजकल देखतिन हउ के दिया सिया बारत है, सब काम बिजली से तो हुअत बाटे। बहिनी, उ तो हइये बाटे, पहिले खान थोड़ा न बा मनई, पहिले मनई हाथे लाए बियना हाँकी हाँकी रात के रात बिताए दियत रहा। अब तो बहिनी कूलर चले, पंखा चले, एसी होई बहिनी, आए के बाद का एसी लगाए लेइहैं, राती पूरा कमरवा एकदम ठंडा भा रहत है, जैसे जाड़ा के दिन हुए। हाँ बहिनी, सुख सुविधा बहुत होइ गए, विज्ञान बहुत आगे निकल गया बहिनी। पहिले जमाना में रहा बहिनी, पंखा हिला हिला रात भर सोए जात रहन, अब बहिनी बिना पंखा का उंघाइए नाहीं लागत। पंखा बिगड़ गवा बहिनी, तो जा दे दिया बनी जाए, और नाहीं दूसर ले लिया। हाँ बनवारी माई, उ पंखा बनवावे लायक रही नाहीं गवा बा, वो हमार कुल मोटर फोटर सब जरी गवा बहिनी, उ काबिल नाहीं ना बनवावे दिए तो जितने नवा पंखा आई जाए उतना बनवाई लाग जाए। फिर नवा जा खरीद लिया, खरीद तो लियबे करी थो बनवारी माई, लेकिन ऐसे इतनी हाथे में एक्को चवन्नी पैसा ही नाहीं ना। बताई बहिनी, ऐसे थी हमरे लगे पैसा नाहीं ना, पेंशन के पैसा आए रहा निकाल के पतोहिया के दे दिहन। हमरे नतिया के तबियत खराबी रही, वही सुई दवाई पैसा कम परत रहत, निकाल के दे दिहन। अब उनहु लड़का के सुई दवाई कराए हिन, उनहु के लगे नाहीं पैसा बा, नाहीं अपने पतोहिया से दवाई दीत। का कही बनवारी के माई, हमरे बड़ी टेंशन होई गए बा, जैसे रात होत बा वैसे हमार टेंशन बढ़त बाटे कि आज रात भर नींद कैसे आए। जा बहिनी, केहू से गउँवा में उधार ले लिया, उधार सुधार लेके पंखवा खरीद लिया, फिर जब होए तो दे दिहू बेटा, उहे पठइहैं पैसा बा त। बनवारी के माई, उधार का नाव लिहू तो हमरे याद आवा, चटकिलिया हमार 5000 रुपया उधार लेहे। अब तो ठिकाई गए हो बहिनी, जाओ अपन पैसा मांग लिया और जाके पंखवा खरीद लिया। ठीक कहू बनवारी के माई, का करे हम दूसरे के पैसा उधार मांगे जाई, जब अपन देहे है अपने न मांग ली जाए के। और का हो बहिनी, मांग लिया बाई करा, जब तोहार पैसा हुआ तो मांगम कवन सारन। अच्छा हे बनवारी के माई, अब चला बहिनी तुहू अपने घरे, हमहू जाई यही लागे अपन पैसा मांग ली, याद दिलाई हऊ यही दम पे जाई मांग ली, नाहीं भुलाए जाबे। नहीं बहिनी, जा मांग लावा, हमहू चलत हई अब घरे। तोहार पैसवा लइके कहूँ भाग ना जात है बूढ़ा टूढ़ा गँउवा छोड़ के। बूढ़ा टूढ़ा? अरे वाह, जब पैसा लिया आए रहू तो बहुत मीठ मीठ बोलती रहू, अम्मा हो, अम्मा हो, अरे मोरी अम्मा, दे दिया पैसवा, बिहाने 2-3 दिन में लौटाए दियबै, 4-6 दिन में लौटाए दियबै। अब 6 महीना बीत गा, पैसा ना दियो हमार, अब आज मांगत है तो बूढ़ा टूढ़ा कहती है। का करी जब हमारे जीव का लागी है तो? जब कहत है हमारे लगे पैसा ना है, कहाँ तुम्हें पैसा दे दी? अरे चटकिलिया, तई बताओ, 6 महीना पहले हमसे पैसा लेहे और कहे कि 2, 4, 6 दिन में दे देबै, आज 6 महीना बीत गवा, अबहीं तोहरे पैसा ही ना भवा। कहाँ बा पैसा? हुआ तो दे ना दी बूढ़ा, सब हम ना जानित। हुआ पैसा तोहरे ना हुआ, वैसे हमसे मतलब नहीं ना। और हमका पैसा दिया, हमार पंखा बिगड़ा बाटे, हमार बुढ़वा गर्मी में सोई ना पावत, तोहरे मारे हम चली बिना पंखा के सोई। भतार काटिन पैसा ले लेइहैं, अब पैसा लेके अपन काम निकाल लेइहैं, ओकरे बाद भुलाए जइहैं कि जेका पैसा ले है वहू तो कुछ काम लागे। ए बूढ़ा, गारी ना दिहु, कह दिया था, हाँ? ना भलमनसी बिगड़िन जाए। कौन भलमनसी बिगड़ जाए रे चटकिलिया? हाँ, कौन भलमनसी बिगड़ जाए? काहे तो हमार पैसा ले, जब तैका ना हमार पैसा दिए के रहा समय से, ना लौटावे के रहा, काहे के लिहू? अब तो कहीं अम्मा, अम्मा दे दिया पैसा, हमें बहुत गर्जी बाटे, हमें बहुत अर्जेंट बा, हमार गर्जी अटकी बाटे, दे दिया, हम तुमका 5-6 दिन में लौटाए दियबै। अबहीं तोहार 5-6 दिन ना भवा, भतार काटा। ए बूढ़ा, कह दिया था गारी ना दिहु। गरियाउब, गरियाउब, एक दाईं ना हजार दाईं गरियाउब। काहे ना हमार पैसा दिया थे, तो हमार पैसा दे, यही लागे हमार पैसा दे। ना दिया बूढ़ा, ना दिया। जब पैसा ना हमारे लगे तो ना दिया। पैसा ना, ना पैसा तोरे लगे भतार काटी, कैसे ना आई ना? देखी तो रोज तोरे दुआरे पार्सल आवत है। रोज कहूँ साड़ी खरीदी है, कहूँ लहंगा खरीदी है, कहूँ ई खरीदी है, कहूँ ऊ खरीदी है। वगैरह ताई पैसा रहत है। हाथ यहाँ पैसा नहीं ना। रोज के रोज बाजार जाती है, झोरा भर भर साग सब्जी खरीद के लावती है, फल फ्रूट खरीद के लावती है। वही दिन देखेन गई रहू बाजारी, बैठ के जलेबी खायू, चाट खायू, कुल खायू, फिर खरीद के लइके आयू। ओकरी कुल की ताई पैसा बा, और हमार पैसा के लइके बैठ गयू खाए के, ओकर दिया ताई तोहरे पैसा नाई ना। अरे भतार काटा, तोहरे नियत ही नाई ना। हाँ, पैसा तो हइये बा। हे बूढ़ा टूढ़ा, ज्यादा बोलू ना, ना ढकेला जाके हरिया पर बुआ बे, हाँ। ढकेल, ढकेल भतार काटी, हमार पैसा लइके बैठ गए खाए के, और तब के हमका ढकेलबी? अरे चटकीला बहिनी, केहू से पैसा उधार लिया जात है तो तेरह से दे दिया जात है। अब तू 4-6 दिन का कह के लिहू, अब आज 6 महीना बिताए दिहू, ई गलत बात ही हुए बहिनी। का बूढ़ा, तोहरे ज्यादा खलती बा? हैं? ज्यादा खलती हुए तो तू ही लाई दे दिया पैसा। ए नहीं तो, जनी जनी आई है सलाह दी। अरे बहिनी, का हमका ऐंठा दिहू? का हमसे पूछ के ले रहू पैसा कि अम्मा पैसा ले लिया था, ना दे पाउब तो दे दिहू? हाँ, तो जब तुसे पूछे ना गए रहे तो तू क्या हुआ बीच में बोले वाली? जेका दे है, ओका जवन मर्जी, उ जवन कहे, कहे, तू के हुआ कहवैया? भागा बानी, तू तो महा कंटाइन है, तुसे बोला बेकार। हाँ, बूढ़ा टूढ़ा, तू कम कंटाइन है, के कही तू का हमसे बोला आवे, का करे आई हूँ? अभागा, का जानी कैसे तोहरे बूढ़ा से तोहार पटत है। जैसे तोहरे पतोहिया से तोहार पटत है बूढ़ा, वैसे हमारा पटत हमारे सास से। भागा, यस कंटाइन मेहरारू कहूँ देखे ना आई रहे। तोहरे पतोहिया ले तो कम कंटाइन है। हमारे पतोहिया जिन चलायो, हमारे पतोहिया गोड़वा धोवनो ना है तू। अरे, तोहार पतोहिया बड़ी नीक बाटे। ए, ए, चटकीला, ए, वनके पाछे का पड़ गई? पहले हमसे निपटा। पहले हमार पैसा दिया 5000 बहिनी, हम जाई। हम तुमसे बाजी ना पाऊ। काहे ना बाजी पाबू? बाजा तो है, और कौन मेर बजबू? हम ना बाजत है, तू ही बाजती है, जानियो। हम तो प्रेम से अपन पैसा मांगे तुसे। जब तू पैसा ना दिया है तो का करी? झगड़ा कराइन के पड़ गवा। जब हम कहा था हमरे लगा ना है ना पैसा मौके पे, 2-4-6 दिन में दे दिया भाई, तब तुहे मान जाए के चाही ना। ओहो चटकीला, ई बतावा, जब तू पैसा लिही हो तो कहे, "अम्मा, राम जाने गंगा जाने, हमरे बहुत मुसीबत बा, बहुत समस्या बा, हमका दे दिया 5000वा, और हम 2-3 दिन में तुहे लौटाऊ।" कहे, "चला ठीक बा बहिनी, जब तोहरे ऊपर इतनी आफत आए बा, इतनी मुसीबत आए बा, तो तू 2-3 दिन में पैसा ना दिहू, 10-15 दिन में जब तोहरे पैसा होई जाए, जुहाई ले जाए, तब लाइके हमका दे दिहू।" कहे रहन कि नाहीं कहे रहन? बताओ। हाँ, कहे तो रहियो। तब ई बताओ, जब कहे रहन तो काहे नाहीं 15 दिन में पैसा देहे हमका? तो नाहीं होई पावा पैसा तो नाहीं दिहन। ऐसे कैसे नाहीं होई पावा, हैं? मने कुल कमावा करे के नाहीं, तोहरे खिया पैसा जुहाए जात है, तोहरे घर कुल टहलिया हुआ तिबा, खाली हमरे पैसा देखता है, तोहरे पैसा नाहीं ना। 1 महीना बीता, 2 महीना बीता, 3 महीना बीता, पाँचवा महीना लाग, छठवा महीना लाग, छठवा महीना बीते वाला बा। अब बतावा केतना इंतजार हम करी, हैं? हम पैसा ना मांगी, तू हमार पैसा ना देबू? भतार काटो, रोज बाजारी जइहें, रोज मेला देखे जइहें, रोज दर्शन करे जइहें, रोज साड़ी लुगा खरीदी। ओकरी ताई इनके पैसा रहत है। ओनहन बीचे देखत रहन, रोज उड़ी रहे सोनारे खिया। हिया मनई सोना सुन के, सोना के महंगाई सुन के सबका आँख उज्जर होइ जाती रही। महंगाई के मारे केहू खरीदत नाहीं। अरे पैसा बाढ़ा रहा, जाती रही रोज सोना खरीदे, नाहीं और महंगा होइ जात और ना खरीदे पाऊ। तब तोहरे कहाँ से पैसा आवत रहा, हाँ? हाँ? मने 5000 हमार दिए ताई तोहरे पैसा नाहीं रहा, और सोनार खिया 30,000, 40,000, 50,000 के गहना खरीदे तोहरे पैसा रहत रहा। ई कहा कि नियत ही नाहीं रही। देबू पैसा? काहे ना देबू? हम आजे लेब आपन पैसा। नाहीं ना, नाहीं ना, पैसा हमरे लगे ना देब। काहे ना देबू? कैसे ना देबू? हाँ? ले ताई तो चुप्पे से लै लिहू, केउ जाने ना पाइसी। आ देख बेरी बाहर लगवाई दिहू, पूरा गाँव जनवाई दिहू। तू ही तो चिल्लाती है बूढ़ा, तू ही तो नर्री फाड़ती है, तू ही जनवावत है, हम ना जनवावत है। अरे जब दियबै ना करबू तो गौवा बाहर करबै करब ना। करा गौवा बाहर, जा करा, जा करा, हम दियबै ना करब बूढ़ा, हम पैसवै ना दियब तहार। जा भतार काटी, गपत कैले हमार 5000, खाए ले, उहे 5-5 हजार खाए के अमर होई जा, वही तोर पूर होई जाए। चिल्ला, चिल्ला बूढ़ा, जतना चिल्ला पावा उतना चिल्ला, यहीं अपन एनर्जी वेस्ट करा। जब कहियो हमरे पैसा हुए तो दियब, और न हुए तो न दियब। वो देखा, ये ना कई भतार काटल देखा बहिनी, इतना दिन से पैसा ले हैं, देख ना, ना लिया थे। अब बोले पे मिर्चा लागत बा इनके, मिर्चा। कहाँ भागी है, हमार पैसा दई के जा। पैसा ना है ना बूढ़ा, हम पैसा ना दे पाऊ। कैसे ना दियबू? ना दियब। जब पैसा हुए तब दियब, नहीं नाही सही। आही रे मोरी मैया, देखा ठाऊ बनवारी के माई, एतना लड़न झगड़न तब भतार काटी पैसा ना दिही। जाए दिया हो बहिनी, तू तो जौने मनई पैसा दे दिहू कि एकदम पैसा दे के फंसी गयू। हम का जानी बहिनी, एतनी बेईमानठिन बाटे। हम तो कहन जैसे लिए दिया वैसे दे दे, लेकिन बहिनी एकरे तो नियति नाई न दिए का। रोवा ना बहिरा, तू हमार बहुत पक्की सहेली हऊ। तुहे जब कौनो कष्ट हुआ था ना, तो हमका बहुत तकलीफ हुआ था। काम करा बहिनी, चला तू हमरे घरे, और हमार पतोहिया एक ठो छोट के पंखा धरे बाटे, चाहे जहाँ बैठी जा चलाई लिया, वह पंखवा ले जा बहिनी, जहाँ वाला रे तू बूढ़ा बूढ़ा हो, वहीं चलाई लिहू, अपन रतिया कम से कम सुकून से सोई त जात जाबा। चला बनवारी के माई दे दिया, कैसे कैसे काम चलाई, फिर बेटा वह पैसा वैसे भेजी है तो पंखवा लिया। लेकिन यह कान पकड़त है बहिनी, जिंदगी में चटकिलिया कभा उधार पैसा ना देबे। बुढ़ंचा नाही तो हमरे जीव का लाग गए हन भतार काटब। जब माँ ना ना मौके पैसा, तो कहाँ से उनका पैसा दे दी? अरे का भा हो चटकीला जीजी, कि का बरबराती हो? नहीं बहिरा टहिरा हुआ दखिना बहिनी, बहिरा टहिरा। अच्छा मने बहिरा काकी, काकी न फाकी, नहीं बहिरा टहिरा। अरे ऐसे काहे कहत हो चटकीला जीजी? का होई गवा? वैसे तोहार बहुत पटरी खाती रही। पटरी ना कुल खाती रही बहिनी, हम ना जानते रहे तनी कंटाइन बाई बूढ़ी। अरे भवा का बहिनी, कुछ बताऊबू? का भवा का बहिनी, जानत हयू? 6 महीना पहिले 5000 रुपया लेहे रहन उनसे। हम कहन कि 2-3 दिन में दई दिया बाई। तो कही चला ठीक बा बहिनी, 2-3 दिन में ना सही, 10-15 दिन में लौटाए दिहू। हम कहन ठीक बा अम्मा, होई जाए पैसा लौटाए दिया बाई। अच्छा बहिनी, पैसा हमरे लगे आवे चला जाए, आवे चला जाए, हमरे याद ना आवे, और वही वही भुलाए जाई। और ऐसे ऐसे बहिनी 6 महीना बीत के पैसा ही ना दे पाए। एकदम बीच में भा रहा पैसा, पैसा भा रहा, लेकिन वह जब बहिनी सोना वोना महंगान रहा, तब हम कहन लावा कुछ खरीद ली, ना और सोना महंगाई जाए तो फिर कुछ खरीदू ना पाऊ। तो गएन बहिनी कुल पैसा से मने खरीद ली हन, काने महके, गटई महके, मजे मजे के। तब नहीं बचा पैसा, बनाए दिहन इनका। अच्छा तो इतना दिन बीत गए, कहीं हम मंगबो नाई किहिन। एक दाई रहिन भेटानी रहिन, तब हमसे कुछ नाई कहिन। तो हम और सोचन कि इनका कौनो काम है ये नाई ना, इस नाई मांगती है। तो हम बहिनी अपन काम एरी निकालत रहन कुल जौन हमरे लगे रहा पैसा, नाई दिहन इनका पैसा। फिर बहिनी देखत देखत एक महीना और बीत गा, 6 महीना होइगा। अच्छा तो ये महीना में पैसा आवा तो लड़कन के अपने कॉपी किताब खरीद दिहन, फीस उस जमा कर दिहन, नाई बचा पैसा। अब ये आइन बहिनी आज हमरे जीव का लाग गई, कहत हइन यही लागे तुरंत तत्काल हमार पैसा दिया। जानियो अब कहाँ से इनका हम तत्काल पैसा दी? अरे चटकीला जीजी, बड़काऊ पुरहरे त कमात है पैसवा, केतना पैसा कॉपी किताब खरीद ली। अरे तो बहिनी 10 बिस्सा खेतवा तो लिखायन, अब आधा ज्यादा पैसवा खेतवा वाले में दे दी थी, आधे पैसवा जमा करे ही, आधे हर महीना भरी थी। तो कहो चटकीला जीजी, उनसे लेहे रहू बेचारा से, पुरनिया मनई हुए। अब तोहका चाहत रहा कि बिना मांगे उनके पैसवा लौटाए दिया, लेकिन अब वो मांगे आए रही तब तू नाई दिहू, ये गलत बात ही हुए। ऐसे नाई करे रहा चटकीला जीजी, तुमका दई दिया रहा पैसवा। जानियो, अब तू अपन पैसा पावत हू तो अपन काम निकालत हू, उनका परेशानी समझती नाई है, ये अच्छी बात ही ना हुआ। अरे दखिनाही, ई बता, घटे बढ़े तो हमरे खिया आवत ही कुल चीज मांगे, और गुण गावत है ओके बुढ़िया के। अरे मोरी माई हो, जा चटकीला जीजी, का करे हम बूढ़ा गुण गाई, का करे तोहार गुण गाई? हम तो इंसाफ वाली बात करत हई। बहिनी पुरनिया मनई हुए, उनके पैसा लेहे रही इतना दिन से, तो तुहे दिए चाही ना। हम तो न्याय वाली बात कहत हई बहिनी। न्याय न फ्याय, आए हो बड़ी न्याय करे वाली। ओ देखा इनका घुघुट्टा हो कर, खाए हमारे वाली और गुण गावे दूसरे वाली। कल्लम हमार फरुआ लाग देन दियो, जौन काल दे रहन है। यही लागे तुरंत। अरे चटकीला जीजी, अबहीं हमार कोहवा बना नाई ना। कलुआ बप्पा खाली गोड़त रहे, कोहा नाई बने पाई, नाई बनाए नहीं है, दे देबे। हमार कोहा बने चाहे ना बने, हम ओकर ठेका ना ले ले है। हमार फरुआ दिया, यही लागे तुरंत लेके। धीरज धइलिया चटकीला जीजी, एक्कै दिन की ताई रहाई दिया, बिहान हम पक्का तुहार फरुआ लौटा। कुछ ना, तुरंत। हो। नीको बतिया कहे चिढ़ि गई। आखिर बहिनी हम कहबै काव किहन, इहै तो कहन कि पुरनिया मनई हुए, इतना दिन से लेहे हो पैसा लौटाई दिया। सुहागा बहिनी, भलाई त जबान ही नाई ना। जल्दी जल्दी जा, हमार फरुहा लइके आवा, खड़ी ना जा रह जाए बहिनी, कल इहे कोहवा बनाई लेहे होते तब आओ। अब टोलम केहू फरुहा नाई ना, फरुहा न मिले। भतार काटिन, खइहैं हमार, गुड़ गइहैं दूसरे के। इनका चलब हम फरुहा दिया बे। हाँ ना लिया चटकीला जीजी, लिया अपन फरुहा। हाँ लावा दिया, हमेशा से मनई सामान न देवे, जे हमार बुराई करे। अरे चटकीला जीजी, हम काव कहन तुमका? हम तो यह कहन कि बूढ़ा पैसा दे हैं तुमका, पैसा उधार लेहे आयु, तो पैसा लौटाए दिया। कवन गलत कह दी? नहीं, नहीं जा, जब वही बुढ़िया गुड़ गावत है, जा वही बुढ़िया से लिया, वही बुढ़िया से फरुहा कुदार मांगा, हमसे जिन मांगे आयु आज के बाद कुछ। फरुहा, हे चटकीला जीजी, नून दे दिया, तेल दे दिया, मसाला दे दिया, सब्जी दे दिया, आलू दे दिया, जौन पहुंची रहत रही ना, अब कहियो हमरे घरे देखाई ना पड़ी, वही बुढ़िया खिया जाके मांगी। अरे मोरी माई हो, तिनची बहिनी इनके खिलाफ का बोल दिहन, ये तो बहिनी छान बवंडल एक कई दिहिन, फरुहवा मांग लिहिन। यही है कलयुग। कलयुग का असर धीरे धीरे चढ़त बा चटकिलिया के ऊपर। यही मारा हमेशा सावधान रही थी। जिन जाया राजा जहजिया से उड़ के, जिन जाया राजा जहजिया से उड़ के। आ जरे जाए बहिनी, आज काल बाजार फजार जाइन लायक नाई ना। इतना महंगाई में बहिनी कुछ खरीदैन का नाई मन कहत। गए रहन बाजारे बहिनी, कौनो सब्जी खरीदे के नाई हिम्मत कहिस। इतना महंगाई, इतना महंगाई, करैला पूछन बहिनी 40 रुपया। हम कहा रहा दिया बहिनी, करैला ना खाब, लेकिन इतना महंग ना खरीद पाउब। भिंडी पूछन बहिनी, भिंडी के दाम सुन के एकदम हालत खराब होई। इतना महंगाई बहिनी, इतना महंगाई कि ना हमार नेनुआ खरीदे के मन कहिस, ना तरुई, ना भिंडी, ना सरपुतिया और ना टमाटर। इहे बहिनी, एक जने बुढ़ऊ दादा कटहल लइके आए रहे बेचे, आ इहे कटहल ठिकवा के लइके चली आवत हई, आ यही सब्जी चलत हई बनाउब तीन चार। कटहल की सब्जी बनाई, बलम जी को तीखी लगी। कटहल की सब्जी बनाई, बलम जी को तीखी लगी। अइहैं मांगे नानी अब हमरे घरे कुछ, दे दिया बनका खूब नीक के। हाँ, बहुत गुण गावत हिन बुढ़िया का। ओ देखा बहिनी, हम तो कही दखिनाही बड़ी नीक बाटे। हमरे नवारी से बोले, हो देखा बुढ़िया का गुण गावत हिन। अरे का भवा चटकीला जीजी, का बरबराती है? अरे का बताई हो ललका बहिनी, जानती है? वही बहिना काकी से पैसा ले रहन 5000, और कहे रहन बहिनी 10-15 दिन में दे देबे। तो उन्हन बीचे बड़ी खर्चा रही, ना दे पाएन। तब के बहिनी फिर 2-4-6 महीना बीत गा, मने 6 महीना बीत गा आज, तो पैसा ना दे पाएन। आज आई मारिन एकदम हमार जीव खाए लिहिन, कहत यही लागे हमार पैसा दिया, यही लागे हमार पैसा दिया। हम कहन ना दिया भाई। हाँ बहिनी, जब मौके पर नाई ना तो का कही, हम कहन हमरे लगे बहिनी नाई ना, जब होए तो दे दिया। कहत यहाँ अरे 6 महीना तोहरे पैसा नाई जुहात बाटे, 6 महीना बिताए दिहू, कब दियबू? हम कहन भाई अबही नाई ना, जब हो जाए दे दिया भाई। तू तो कहत हो चटकीला जीजी कि कहे रहू 10-15 दिन में दे दिया भाई, तो 10-15 दिन में तुहे दे दिए का रहा। अरे बहिनी कहे तो रहन मोला पैसा ना है पावा है ना, 10-15 दिन में तो ना दिहन। तो 1-2 महीना बाद पैसा जुड़ गा हुआ तो पैसा दे आए होती। पैसवा तो होइन गा रहा बहिनी, लेकिन हम कहन कि अबही रहा दी दिए का, वहरिया सोना वोना महंगा रहत, हम कहन लावा कुछ खरीद ली, नहीं और महंगाई जाता ना खरीदे पाओ, तो जवन रहा पैसवा कुछ जेवर और खरीद ले रहन, पैसवा चुकी गवा है, तब ना दिहन। तो 6 महीना बीत गा चटकीला जीजी, तुमका तेरस कह के दे दिए के चाही, तो बतिया सही हुए भाई, केहू पैसा दे दिए केहू मौके पे, तो ओका लौटाए दिए के चाही। भतार काटियो नाही त, जैसे दखिनाही बा, वैसे तुहू हयो। वैसे वह कहती है कि ई तो गलत बात हुए, काहे ना दिहू, वैसे तुहू कहती है। अरे चटकीला जीजी, एमा बुरा ना माना, बुरा माने वाली बात ही नहीं ना। अब जौन चीज गलत हुए तो गलत हुए। मान लिया, तुही से केहू 5000 लइके जाए और कहे 2-4 दिन में दे देबे, ना 10-15 दिन में दे देब, तब के 6 महीना लौटौबे ना करे, तो तुहे नीक लागे? तुहू बेकार लागे चटकीला जीजी। हमार बेकार लागे कि ना लागे, उ तो बात के बात ही बाटे, लेकिन ई बता कि तै कुल चीज हमसे मांगे आवत ही, आ गुण गावत है ओके बुढ़िया के, तारीफदारी बुढ़िया करती है। हमरे वारिस तुहे रहे के चाही, तू बुढ़िया के वारिस बोलती है। अरे चटकीला जीजी, हम बूढ़ा के वारिस ना बोलत है, हम तो इंसाफ वाली बात करत है, न्याय वाली बात करत है। आखिर यह पद हुआ था कि उस पैसा लेहे रहत, ओका लौटाए दिए के चाही टाइम। अरे जा भतार काटा, पैसा लौटाओ कि ना लौटाओ, भी के बात के बात हुए। तू कैसे बुढ़िया के वारिस बोलियो? घटे बढ़े कुल चीज हमसे मांगे आवत ही, गुण गावत है बूढ़ा के, कल्ले में हमार पंखा लाग दे दिहु। हाँ? अरे चटकीला जीजी, अबहीं सरसैया बसाए नाहीं है, कलिहाँ मौका नाहीं मिला, जैसे कहन वसाई बिजुलिया चली गए, और आज वसाए के लौटाए दिया भाई। अरे सरसई ठेका नाहीं ले है, कल हमार पंखा लाग दिया, जाए बूढ़ा से मांग लिहू पंखा, उन्हीं से मांग लिहू लाके वसायू। जब बूढ़ा गुण गावे के बाद जा बूढ़ा से पंखा मांग लिहू। अरे चटकीला जीजी, इतना जिन बुरा माना, ऐसन तो कुछ हम कहीं नाहीं दिहन तुमका। बस, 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 अब हमरे मस्का जिन लगावा, अब हम जान गए। तू सब जनी खाबू दूसरे का, गुण गाबू दूसरे का। कल हम हमार पंखा लाग दिया, बस हम कुछ ना जानी। यही लागे तुरंत, ई कटहर फटहर बहावा। अरे चटकीला जीजी, कटहरवा लइके जाए दिया, हम तहार पंखवा दे दिया बिहान। यक्का मिनट की ताई ना दिया हम पंखा, तुरंत हमार पंखा लाके लौटा, भतार काटव नाही त। सब चीज मांग के ले जाइए हमसे, गुण गावत हैं, बखान करती हैं बूढ़ा के, बोलती हैं बूढ़ा की तरफ से। कुछ ना दिया, जब तरहन हमारी वारी से ना बोलबा त हम कुछ ना दिया तनहन। कलजुगवा अपन असर केहे बा, चटकिलिया के ऊपर असर केहे बा, असर केहे बा हो असर केहे बा, कलजुगवा अपन असर केहे बा। हाँ बहिनी, चटकीला यस मेहरारू है ना कि इनसे सही बात कहबू त इनके बहुत जोर मिर्चा लागे। अब्बे उहे उल्टी बतिया कहबू ना, तब इनके समझ में आवत है। ये बहिनी चापलूस मेहरारू हैं, जैसे ये दूसरे के चापलूसी करत हिन, वैसे ये सोचत हिन हमारो सब चापलूसी करे। ना विश्वास हुए बहिनी त कहा देखाई दी। हाँ, हम जानत ही तोहरे सब जनी वैसे विश्वास ना करबू, तोहरे सबका प्रैक्टिकल कइके दिखावे पड़े। दखिनहा के देख लिहू, ललका के देख लिहू, चला अब हमार देखा। अब हम जान गए बहिनी चटकीला से कैसे निपटे के बा। अरे हे चटकीला जीजी, एतना जब तू पंखा पंखा केहू, चला तोहार पंखवा दई दी, है नहीं? हाँ, हाँ, चल, चल, दे हमार पंखा, चल। अरे हे चटकीला बहिनी, हे, तनी सुना त। का भा चटकीला बहिनी, काहे केतना करमानी है? का बताई बड़की जीजी, वो नहीं बहिरा काकी पैसा देहे रहिन हमका, 5000 उधार लेहे रहन। अउ अच्छा महीना होइगा, दे नाई पाएन। अब वही ताई हमरे जीव का लाग गई। कहत हइन आज के आज हमार पैसा दिया। हम कहन नाई ना हमरे लगे, तत्काल पैसा नाई धरे है, कहाँ से दई दी? कहत हइन नाही हमें चाही, आज के आजइ चाही। का बहिनी उनका जाई डाका मार के लाई दई दी? भगतू बहिनी, केउ तत्काल पैसा तूसे मांग ले, तू दे पाउबू? हैं? केउ ना दे पाए। एक ठो हमहीं ना दे पाउब। मान थई बहिनी पैसा उधार लेहे रही हूँ, लेकिन अब ई त नाई ना कि तू दियबे ना करबू, लेकिन जब तोहरे हुए तबे त दियबू। ऐसा नाई केहू जीव का लागत चाही कि तत्काल हमका चाहबे करी, चाहबे करी। आवा जीजी, तू केतना अच्छे से समझ गई हमार कुल बात। एक ठो ऊ बाटे दखिनाही घुघुटाही, आ वो ललकी भतार काटी, वनहन त बुढ़िया के वारी से बोलती रही। राम जाने बड़की जीजी, बुढ़िया के ऊपर आज गुस्सा लाग रही, भल पितको अब चढ़ी रही, ये मन कहता ढकेल दी गिर पड़े घापा से। और काहे ना ढकेली, ढकेल दिया कर घाम से। दुइ चार हुचा लगावाई कर, हम तो कहत है। बहुत कंट्रोल केहेन जीजी गुस्सा आपन, नाहीं त हम दई देहे होइत, जानिउ। भले किहू बहिनी नाई दिहू पैसा, हाँ, नहीं तो। हाँ? अरे पैसा लेहे हऊ, मनई का अपना तो जरूरत लागत है, अपन काम निकारा, फिर कहियो दिया बाई किहू। उहै तो जीजी पैसा तो उबे करत हमरे लगा, लेकिन हम सोची त अपन ई कमावा कैली, अपन ऊ कमावा कैली, कहियो साड़ी वाला आई जा तो कल साड़ी वाड़ी खरीद ली थी, बिसाती उबे करत है रोज, कहूँ ई नाई ना, कहूँ ऊ नाई ना, अपन खरीद ली थी, पैसा खत्म हो जात है। नाई दे पाई, नाई दे पावत यहाँ नाही सही बहिनी, का गउँवा छोड़ के भाग जाती है, कहीं हम कहियो दियबे करबू। अरे हमार जीजी राम जाने कितना बढ़िया तू बोलत है, एकदम तोहरे मुँह में घिउ शक्कर जीजी। राम जाने जीजी, अबहीं त हमार दिल खुश होइगा तुमसे। एक ठो अनहन है, दखिनाही और ललकी भतार काटिन। अरे एकदम जीव जरी गा रहा उन्हन के बोली सुन। ए हमार जीजी, चला हमरे घरे जीजी, तुमका हम बनाए है छेना खवाई, और बढ़िया बढ़िया खाना वाना बनाए के आज खवाई जीजी। आज हम तोहरे ऊपर बहुत प्रसन्न है। चल तू ना चटकीला बहिनी, काहे दियल लगाए? देखी बहिनी, कलजुगवा असर केहे बा। लिए हमार जीजी, बढ़िया ताजा ताजा छेना खा, एकदम तुरंत बाजारी से मंगावत है। अरे चटकीला बहिनी, स्पेशल हमारी। और का जीजी, तू हमारी ताई स्पेशल है, ये है, तोहरी ताई मंगाएन है। ए जीजी, अपने पेड़े में का कटहर तूर के तुमका देहे है, लई जा बनावा खा सब्जी दुइ तीन दिन। अहे जीजी, भुट्टा तैयार बा हमरे खेते में, वह देखा तूर के लाए है, लई जा चाहे चुरई के खाई चाहे भूज के चबाई। 2-2.5 किलो करैला तूर के देहे है, भिंडी तूर के देहे है 1.5-2 किलो। लई जा, चाहे भुजिया बनाइ के खाए जीजी, चाहे भरुआ बनाइ के खाए। अरे दखिनहा बहिनी, रहाई देहे हुआ तू, एतनी सब्जी तू लाई के हमका दई। अरे जीजी, एक टोकरी अमवा बाटे, लई जा, गलका वलका बनाइ के खाइ लिहू, अचार बनाइ डरायु। अरे दखिनहा बहिनी, रहाई देहे हुआ। काहे के रहाई दी जीजी, आखिर तू ही हमार एक ठो हितैषी है गाँव भर में, तू ही हमार भला चाहत हो, तब तुहका ना दियब और केका दियब? अरे मोरी मैया हो मैया, ई दशा देखा बहिनी, झूठी तारीफ करे के फायदा। हमरे सब बहिनी सच बोल दिहन त मिर्चा लाग गा, भभाए लागेन के, जवन मियन हमरे सबका डांट के भगाए दिहिन, जवन देहे रहिन उहो लइ लिहिन। और जीजी तीन चीज झूठी तारीफ काव कइ दिहिन, इनके वारी से बोल काव दिहिन बहिनी, वहाँ कहे त जवन सेवा सत्कार हुआ। सही बात कहा बा बहिनी, भलाई त जबान ही नाई ना। सच्चाई के जमाना नाई ना ललका जीजी, सच्चाई के। आजकल झूठे के बोलबाला। सही कही बहिनी, जे सच बोलत बा उ मारा जात बा, और जे झूठ बोलत बा उहे राज करत बा। ये हुए बहिनी दुनिया के सच्चाई, ये हुए बहिनी हकीकत। कलजुगवा बहिनी असर कइले बा, कलजुगवा बहिनी असर कइले बा। तो भैया बहिनी लोग, वीडियो नीक लागे हो तो वीडियो का लाइक और अंजू कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कइ लिया जाए।